बैठे बैठे सिर्फ खाती हूँ। हाँ मम्मी, आपने ही तो बोला था कि इतना दहेज दे रही हूँ तो कुछ काम नहीं करना है। हाँ हाँ हाँ, वही। अरे मुझे कुछ नहीं करना पड़ता है मम्मी, आप परेशान मत होइए। अरे है ना मेरी दोनों जेठानी लोग, मेरी नौकरानी, वही सब करती रहती हैं, मुझे नहीं करना पड़ता है कुछ भी। अभी मेरे लिए चाय वाय लेकर आती होंगी, तब पीऊंगी। हाँ मम्मी जी, बस अभी तुरंत सो के उठी हूँ, तो अभी मेरा नाश्ता तैयार होता ही होगा, अभी लेके आएंगी। और यहाँ ठंडक भी बहुत पड़ा है, इसीलिए मैं लेट से उठती हूँ सो के। ठीक है मम्मी जी, आप टेंशन मत लीजिए। ठीक है, रखिए। ठीक है। बैठी ही महारानी बन के, इनहीं तो जिंदगी जिंदगी है, हमरे सबके जिंदगी तो एकदम झंड है। बैठी ही कुतुइनियो। अरे तो भाई दहेज लइके आई ही, काहे काम काज करिहैं अखियाहा। ओ जेठानी जी, आपस में बात मत करिए, झाड़ू लगाइए झाड़ू, थोड़ा ध्यान से लगाइए, मेरे ऊपर मिट्टी सारे चुभ रहे हैं, सारे गर्दे मेरे ऊपर आ रहे हैं, ध्यान से लगाइए ध्यान से। इधर देखिए, थोड़ा आगे आइए, इधर बहुत कचरा है, थोड़ा स्लोली स्लोली लगाइए कि गर्दा मेरे ऊपर ना पड़े। इधर आइए, देखिए बहुत कचरा है, आइए। हे हे जेठानी जी, क्या कर रही हैं? मेरे पैर पे झाड़ू मार रही हैं? ये कैसे झाड़ू लगा रही हैं आप? चले जाओ, अपने पीछे जो टेबल है ना, उसी के पास झाड़ू लगाओ, मेरे पास रहने दीजिए। आपको तो बिल्कुल झाड़ू लगाने का ढंग नहीं है, बार बार मेरे पैर को झाड़ू से टच करती हैं, हैं? और पूरा सारा गर्दा मेरे ऊपर उड़ा के रख दी हैं। टटी। मना त इहे कहा था, उठा ली झड़ुइया, अल्लाह गाइये गाड़ी यस मार मारे के काट डारी यही, आ यही टेबलों चपकाई दियन है, भतार काटो का। चाय पीबू दुलहिन? बनाई दी तोहरे खातिर चाहवा? अरे अभी तक चाय नहीं बना है, मैं कब से वेट कर रही हूँ कि अब आएगा, अब पीऊंगी। आप लोग कब बनाएंगी? हम तो सोचे बन बन गया होगा, आता ही होगा। जाइए जल्दी से बना कर लाइए, और चाय में शक्कर थोड़ा कम डालिएगा। काहे हो दुलहिन, तोहरे शुगर पकड़ लीस का? यही जवनिया में सुलंठे वाली हो का? तुमको पकड़ ले शुगर, मुझे नहीं है शुगर उगर, समझी कि नहीं? ज्यादा मत बोला करिए। जा रे दखिनहिया, बनाई दे चाहवा। आ चीनिया क जगहिया पे ना ढेर कुल मरचा भर दी है कि गटैया सुलुग जाए तीते से, फिर बोले नाई पाई, टपर टपर जौन बोले डारा थी बदमसवा। क्या आपस में बत्ती हो रही है? चाय नहीं बनाना है क्या? मुझे नहीं मिलेगा क्या आज चाय? लेव चाहवा। इहे मना कराला कि ये जहर वहर मिलाए दे, आ पी जाए, मरी जाए। हरमिनिया बड़ी कचुआए के धई दिया है एकदम से। दहेज लेके आई तो ऐसा लागत है खरीद लिए ही हमरे सबके। इतना कचुआवे लीन है, नौकरानी समझ के हमरे सबके रख लिए हैं। ए दखिनहिया, होई गे चाहवा, लाओ पी ली, लाओ। हो मम्मी जी, ये मेरा चाय है, मैंने मंगवाया है, आपका नहीं है। आपको मंगवाना हो तो दूसरा मंगवा के पी लीजिए, मैं इसको जा रही हूँ पीने। हे अखिया भतार काटा, उहे अब अखिया खुरपवा लइके खन लियब, जो हमार तोहार करबू। बड़ी बड़कवा हम होई, त हम सबसे पहिले पियब कि तू पीबू? माई जौन बनी है, अलकाव बैठे बैठे हुकुम लगावत हूँ, जाके पी नाई पौती लइके। ला रे दखिनैया, ला, यहाँ ला। ओ माँ जी, मेरा नाम अखियैया नहीं है, मुझे अखियैया करके मत बुलाया करो। मेरा नाम रानी है, रानी, मुझे रानी करके बुलाया करो। और हाँ, मैं क्यों जाके चाय लेकर पीऊँ? हाँ, दहेज लेकर आई हूँ इतना सारा, खुद से चाय पीने के लिए, हाँ, काम काज करने के लिए? मुझसे नहीं होगा ये सब काम धाम, समझी कि नहीं? और तुम क्या मूर्ति जैसे खड़ी होकर देख रही हो? आगे चाय नहीं दिया जा रहा है क्या? आकर आगे चाय दो मुझे, मैं पीऊँ, मेरा सर पकड़ लिया है। आओ मुझे दो, मैं जल्दी से पीऊँ। थक चुकी हूँ एकदम गंवारों से बात कर करके, मेरा तो एकदम सर दुखने लगता है। हाँ, हेलो पियो, पकड़ तो ना है, कोबज पकड़ लिया, खियारे चली जाओ, छुट्टी मिल जाए तुमसे। यस कचुआवे लियो कि कौनो हद ना आई है वकार। पता नहीं कहाँ बैठा ही रही हमरे सबके करम किस्मत में, फाट गया हमरे सबके चरचरा किस्मतिया, जौन देवरानी के रूप में मिल गई। दखिनहिया रे, तोरे एकदम कहन सुनान नाई का? यारियन लाओ चाहवा, यारियन लाओ, वका अखियैया नाई मिले के चाही। दुई दाई कह चुकी हन, तीसरा दाई कहे ना पड़े बस। हमें दे यार, भतार काटी चाय पी, चाय पीऊ, वो हमसे पहिले, दे हमें पहिले चाहवा, दे हमें यार लाओ, यार लाओ चाहवा, यार लाओ। हेलो अम्मा, लियो, लियो, आपे पी लियो। लियो, तनी बा चिनिया कम बाटे चाहवा में। ये अखियैया कहे रही ना कि चिनिया कम डाले, वही ना ते कम डाले रहे ना अम्मा, लागत है शुगर पकड़ लिए है। मरे वाली ही भतार काटी, बदमसवा। मोटी को मत देना चाय, समझ लेना। बस, मोटी को नहीं देना है। मुझे लाओ चाय, मुझे दो। काव कहे रे फलाने भतार काटी बिटिया, काव कहे रे? तोरे बाप के कमाई खाई थे कि तोरे कमाई खाई थे रे कि हमें ते मोटी निहारत है? बता, कैसे ते अखबिगनी हमें मोटी निहारे? आधी मुंगी पुंगी, हैं? कैसे ते मोटी निहारे रे बदमसवा? अरे अम्मा, केका चाहवा दी? तुहे दी कि वन्हे दी कि खुदे पी ली? का करी अम्मा, बताओ जल्दी से। ओ my God, मैं कहाँ आकर फंस गई? ये झिनकनुआ से शादी करके मैं एकदम बुरी तरीके से फंस गई हूँ। इन भुच्चड़ियों के साथ मेरा तो नहीं रहता बनेगा। मैं तो फोन करके मम्मी से बोल दूंगी कि मुझे बुलवा ले, नहीं तो मैं पागल हो जाऊंगी इन भुच्चड़ुओं के बीच में। हाय रे मोरी मैया, दादा रे दादा, ई कुल सुने से पहिले मरि काहे नाई गएन हम? ई हमरे अम्मा का बोल दीस, दादा रे दादा। ये ललकी भतार काटी, अब कि तोका का होई गे रे? का बोल दीस ई पुंगिया हम्मे का बोले लायक ही? हम तो ऐसन कुछ नाई सुनन कि जौन हम्मे बोले हुए। का होई गे रे तोरे? ए अम्मा, हम सबके सामने नाई बोल सकित है। ई आधी नंगी पुंगिया के शर्म लिहाज नाई है, धोए धाए के पी गई ही, त हम नाई धोए धाए के पिए हन अम्मा, हमरे बहुत लज्जा आवाला। इना तो तारे कनो हम बताई दीत है। जानत हो का कहा थी? तोरे माई का। Oh my God! अरे अम्मा, देखियो का कही, देखो कहा थी तोहरे माई का। अरे अम्मा, हमरे बड़ा लज्जा लागत, हम नाई बोलब, तू खुदे समझ जाओ का कहा थी। देखियो तोहरे सबके सामने कहिस फिर से। अरे अम्मा, ई तोहरे माई के सरासर गरियावत ही, कच्ची कच्ची गारी गरियावत ही अम्मा। अरे एकर झोटा उखाड़ी लियो, नाई मूड़ी चढ़ी जाई अम्मा। त तेलो लगाए नाई सरकी, इतना मन ना बढ़ाओ। जैसा हमरे दोनों जनी नाई बढ़ाओ, मना खींच लियो, तैसा ही झोटा पकड़ा और खींच लियो अम्मा। तोहरे ही हाथी में है। ये भतार काटो हमरे माई गरियावत ही, हमरे माई के ऊपर चढ़त ही। रुक जा, इन्हें बताइत है, यहाँ ऐसा आँख बिगना नाई मनी है, रुक जाओ बताइत है। तो हमें माई गरियाबे रे भतार काटी, हैं? तो हमें माई गरियाबे, तोरा इतना जरूरत पड़ गई, हैं? आज तक हमार दुई ठो पतुआ लड़ू हुए, कब्बो तो जबान नहीं लड़ाई हमसे। अब हमरे माई के ऊपर चढ़बे, माई के हमरे कच्ची कच्ची गारी गरेबे, फिर गईबे, बोल बोल, फिर गरेबे, बोल बोल, फिर गरेबे। हमें कहा थी तोरे माई का, अरे तोरे माई के ऊ रे, तोरे चाची के ऊ, तोरे दीदी के ऊ, तोरे काकी के ऊ, तोरे बुआ के ऊ, तोरे पूरे खानदानवा को। हमें निहारत ही, हमरे माई के निहारत ही। अरे ललका जीजी, का फूक दिहु अम्मा के कनवा में कि तुरंत पकड़ झोटवे ही चलिहिन, हैं? का फूक दिहु ललका जीजी, तनी हमहू के बताई दियो। अरे दखिनहिया जौन इंग्लिशिया में बोलेली, Oh my God, त इही नाते हम अम्मा के ना कनवा में भर दिहन कि तोहरे माई गरियावत ही। उ तो कहती हे भगवान, लेकिन हम कह दिहन तोहरे माई के कच्ची कच्ची गारी गरियावत ही। वही नाते अम्मा भड़क गई, अम्मा के ना पता आई। कब्बे से देखी त हमरे सबके मजा लियत ही, हमरे सबके उल्टा सीधा कहे डारत ही। अब हमरे सब मजा लियो, इनका उखा लिया दियो झुअटा, तब मजा आई। हेलो दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। हंसते रहिए और सदा मुस्कुराते रहिए। Bye bye.